प्रिय भक्तजनों, आज हम आपको भगवान गणेश जी का एक ऐसा मंत्र सुनने जा रहे हैं जो आपके सारे कष्ट और समस्याएं दूर कर देंगे। श्री गणेश की कृपा सदैव अपने भक्तों पर बनी रहती है। आपकी अनेक मनोकामनाएं और प्रार्थनाएं पूरी होती हैं। आज हम अपनी उचित आकांक्षाओं को पूरा करने के लिए भक्तिपूर्वक भगवान श्री गणेश जी के मंत्र का जाप करेंगे। अगर आपकी आर्थिक स्थिति ठीक नहीं है, साथ ही आपके जीवन में कई बाधाएं हैं, तो भक्तजनों इन सभी बाधाओं के निवारण के लिए भगवान गणेश को प्रसन्न करना पड़ेगा। प्रिय भक्तजनों, भगवान श्री गणेश देवों के देव भगवान भोलेनाथ और माता पार्वती के पुत्र हैं। फिर भी भगवान भोलेनाथ और माता पार्वती से पहले भगवान श्री गणेश पूजे जाते हैं। इसीलिए तो कोई भी शुभ काम करने से पहले भगवान गणेश जी को आमंत्रित किया जाता है। तभी हमारे सभी कार्य संपन्न होने में कोई विघ्न नहीं होता और वह कार्य संपन्न हो जाता है। तो प्रिय भक्तों, अगर आप भी कई समस्याओं से जूझ रहे हैं, तो आज हम आपको भगवान गणपति का बहुत ही प्रभावशाली मंत्र सुनाने जा रहे हैं। इस दिव्य मंत्र का प्रतिदिन ईमानदारी से 108 बार जाप करना प्रारंभ कर दीजिए। और अगर आप इस मंत्र को जपने में असमर्थ है, तो अपने मोबाइल पर इसे चलाकर पूरा 108 बार इस मंत्र के उच्चारण को सुनिए। भक्तजनों, भगवान गणपति का यह दिव्य महामंत्र इतना प्रभावशाली है कि आपके सभी कष्ट एवं बाधाएं पल भर में दूर हो जाएंगे। जो भी व्यक्ति भगवान गणेश जी के इस मंत्र का जाप करता है, वह अपने पूरे जीवन में बहुत सुखी और निरोगी रहता है। दरिद्रता उसके आसपास भी नहीं भटकती। तो आइए भक्तजनों, आप भी हमारे साथ भगवान गणेश जी के इस दिव्य महामंत्र का 108 बार उच्चारण करिए, ताकि आपको भी गणेश जी का आशीर्वाद प्राप्त हो सके। अगर आपको यह वीडियो अच्छा लगे तो इसको लाइक एवं हमारे चैनल पारस मंत्र को सब्सक्राइब करें, ताकि आपको अन्य वीडियो सबसे पहले मिल सके। और साथ ही इस वीडियो को दूसरों को भी शेयर करें, ताकि उनको भी इस मंत्र का लाभ मिल सके। और कमेंट बॉक्स में जय श्री गणेश या गणपति बप्पा मोरया जरूर लिखे। तो आई भक्तजनों, चलते हैं भगवान गणेश जी के इस महामंत्र की ओर। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम्
अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे।
है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम्
एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं
गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। है गजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे।